बस बेबी बस, बस थोड़ी दूर और चलो, बस पहुंचने वाली हो समझ लो। इतनी देर से तुम यही बोलते आ रहे हो, बस थोड़ी देर और चलो, बस थोड़ी देर और चलो। मुझसे चला वला नहीं जाएगा, ठीक है? एक बात बताओ बेबी, तुम्हारे गांव में कोई सरपंच नहीं है क्या? ये हलल, हमरे गांव में दू दू ठो सरपंच हैं, तो पुरनका, एक ठो नौका। तो फिर सड़क क्यों नहीं बनवाते हैं जब दो लोग हैं तो? अरे बेबी, यही तो गांव का प्रॉब्लम बाटे। चाहे हमरे गांव में पांच पांच सरपंच हो जाए, लेकिन तब भी गांव का विकास नाहीं हो सकते। काहे से बेबी, आजकल चुनाव जीते के बाद में ई आपन विकास करे में लग जात हैं मनई, और गांव देश के विकास जात है चूल्ही भाड़ में। बताओ तो, मुझे पता भी नहीं था कि तुम इतने पिछड़े इलाके में रहते हो। कम से कम एक गाड़ी बुक करवा लिए होते तो घर तक तो पहुंचा देती। अरे बेबी, ई टुटहे फुटहे रस्तवा पे कौनो रिक्शवा वाला नाहीं लेके अउतेन, नाहीं तो हम बुक न कइ दे होइत रिक्शवा। चला, अब तो पहुंच गयो बेबी, अब का होई रिक्शा फिक्सा। वाह, उहे बगिया देखत हौ, वही बगिया के बाद आपन घर बा। अच्छा सुनो। हाँ बोलो बेबी। मैं क्या कह रही हूँ कि अगर तुम्हारे मम्मी पापा मुझे घर में रखने के लिए तैयार नहीं हुए तो? अरे, मैं तुमको अपनी पसंद से लेकर आया हूँ। अरे, मम्मी पापा भैया भाभी पसंद करें या ना करें, लेकिन हम तो तुमको पसंद करते हैं। ये बात तो ठीक है, लेकिन तुम्हारे घर वाले नहीं माने, घर में नहीं घुसने दिए, तो फिर क्या करोगे? अरे बेबी, घर में घुसने काहे नहीं देंगे? और नहीं भी घुसने देंगे ना, तो अब तो हमारी सरकारी नौकरी भी तो है। मैं कमाऊंगा और तुम खाना बैठ के आराम से। क्या दिक्कत है तुम्हें? हाँ, ये तो है। हाँ, तो फिर काहे टेंशन ले रही हो तुम? टेंशन मत लो बेबी, जो होगा मैं संभाल लूंगा। लाल सिंदूर बिना हो, लाल सिंदूर बिना मंगियो न सोहे, ललना बिना, ललना बिना गोदिया ना सोहे राजा, ललना बिना, लाल सिंदूर बिना हो, लाल सिंदूर बिना मंगियो न सोहे, ललना बिना, ललना बिना गोदिया ना सोहे राजा, ललना बिना। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। ए, का या छोटकी? ए, का बताई बड़की जिज्जी, का बताई बड़की जिज्जी? कलिया रतिया से लइके आज दिना भर ये हमार दहिना आँखिया फड़कता। एकदम फड़फड़, फड़फड़, फड़फड़ करत जिज्जी, एको मिनट जैसे बंदे नाई होत बा। छोटका, एक ठो खर लैला और उही अँखिया धइ दे, अबे जुरते फरफरा बंद होइ जाए। ओका कुल हम कइके आजमाइ लेहन बड़की जिज्जी, एको मिनट के ताईं हमार अँखिया जैसे बंदे नाई होत बा, फड़फड़ाते बा आज। पेरवा से लेके जिज्जी अबहीं तक एकदम मार फड़फड़ाते बा। अरे बहिनी, वैसे फड़फड़ात होए, मिटि जाए। नहीं जिज्जी, ये हमार दहिनी अँखिया जब जब फड़कत है, तब तब कौनो न कौनो अपसगुन जरूर होत है बड़की जिज्जी। हमार जियरा बहुत घबरात बा। अरे नाही रे छोटकी, ई सब ढकोसला हवे, छे से होत होत नाय, ए मिटि जाए सजवा ले। नाही जिज्जी, अँखिया फड़फड़ाते बा, हमार जियरो बहुत घबरात बा जिज्जी, लागत जैसे कौनो अनहोनी होए वाली बा। ए चुप रहा बहिनी, ई सब उल्टा सीधा ना सोचा, जौन होए सब नीके होए। ए बड़की जिज्जी, तोहरे मुँह में घिउ शक्कर, जौन कुछ होए नीके होए जिज्जी, लेकिन हमार जियरा मनते नाय न तनिको, लागत जैसे कुछ न कुछ गड़बड़े होए। ए चुप रहा तू छोटका, तू तो हमहू घबड़वाई दिहू। ए नहीं ते आँख दीदा फड़के ओड़के कुछ होत नाय जानियो। बाय मार के चला आपन काम धंधा देखा, जौन होए भगवान के दुआ सब ठीके ठाक होए। तो देखा साँझ होत बा, आग चूल्ही के इंतजाम करा, और चली तनी भैंसियन के चारा पानी कइ आई। अम्मा का जानी कहाँ हैं, चली कह दे बढ़निया लिया के धरे है काट के, जीरवा तिनची सुरुक दे, फैला दे तनी झुराई जाए, उठा के धर दिया जाए टड़वा पे। चला फिर जीजी बताई दे अम्मा के, और हम वही लागे पूछ ले का बनावे के बाटे। अम्मा धरे है वही बढ़निया, बस सुरुक डालू। बैठे बैठे और हम जाए भैंसिया के चारा पानी कइ दे। हाँ तो जा दुलहिन जा, जा अपन वही चारा पानी करावा भैंसिया के। भाई हम सुरुक दे बढ़निया। आ छोटका अम्मा बताए के दिहिन, तो जा दाल भात सब्जी रोटी बनाई दे। हाँ तो जीजी जात है, गोभिया बनाए हुए चलत है बनाई देब गोभिया के सब्जिया। सब पैतक दाल। ए हमरे मैया हो, अरे अम्मा तनी हो देखा ओहरिया। का होई गे रे मोटकी? ए अम्मा पहिले ओहरिया घूम के देखा था, छोटकऊ आवत हन। कहो अम्मा, एको दाईं फोनवो नाई किहेन छोटकऊ की आवत है। ऐसे जब आवे लागे त फोन करत रहन, पूछे कि का लियाई तोहरे ताई, का न लियाई। ई त डायरेक्टे चला आवत हन, फोनवो नाई किहेन कि भौजी हम आवत है। ओ हे अम्मा, ई कौन बिटिहनी लइके आवत हन? वो लौंडिया आवत बा उनके सथवा। ए मोटका कहूँ ही साथे काम वाम करत रही होए, वो घर ही कहूँ होए, त कहे होए भैया चलत है हमहू ही, हमहू छोड़ दिए। और कौन बिटिहनी आए? नाही अम्मा, ई त हथवा पकड़ के आवत बा। कौनो गड़बड़ सड़बड़ त नाई बा दादा? चुप रह तू मोटकना, तू त और घबड़वाई देत हो। ए नहीं त, आवे दा घरवा त पूछी जाची का बात बा, का नाई ने। पूछा चाहे न पूछा अम्मा, लेकिन हमार जियरा सनसनाते बा। हम छोटकी से काऊ कहबे करी, एकर अखिया बन्ने फड़फड़ात रही और इतना ही कौनो गड़बड़ घोटाला होइ गवा बा दादा। माई प्रणाम। खुश रहे हमार लाला। भौजी प्रणाम। खुश रहे देवर जी। हमार माई हईन और बड़की भौजी हईन, इनसे सबसे नमस्ते कइले। सबके नमस्ते। नमस्ते, नमस्ते बच्ची, नमस्ते। ऐ कहो देवर जी, ए के हईन? अरे भौजी, इतने दूर से आवत है सफर कइके, उठबू उठबू, कुछ दाना पानी करबू कि खाली पूछबे करबू? अरे भैया, अब तो अपने घरे आइ गए है, दाना पानी न पउबा? नहीं के हवे भैया? गोड़ लागत है जी। हाँ, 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 ठीक है, ठीक है, जाओ, जाओ। ओहो जी, ई बतावा, इन के हैं? ओ हेलो, तुम कौन हो? अरे हम इनका धर्म पत्नी है। वाट? चाट ओट हम नाई खाइब। अगर तोहे खाए क होई चाट ना तो जा अपने घरे बहिनी खाओ ही चाट ओट, जानियो। बेबी, ये क्या बोल रही है? अरे बेबी, तुम टेंशन मत लो। क्या टेंशन ना लूं? ये बोल क्या रही है? बोल रही है कि मैं इनकी धर्म पत्नी हूँ। अरे नहीं डार्लिंग, ये मेरे घर की नौकरानी है, नौकरानी। तो फिर ये ऐसा क्यों बोल रही है कि मैं इनकी धर्म पत्नी हूँ? बात ई बा ना कि इनकर पति इनके छोड़ के चला गवा हन, फिर से इनकर दिमागी हालत ठीक ना है ना, केहू के भी आपन पति मान लेथिन। अच्छा, ये बात है। हाँ बेबी। का कहा दहिजरू पूते, तोहरा घर का नौकरानी हवे? बहिनी, तू जहाँ से आई हो अपने घरे दुआरे जा, न जाए पावत हो तबे हमार बड़का बेटवा आए तो ओकरे साथे पहुँचवाई देबे। बेबी, ये तुम्हारी मम्मा क्या बोल रही है? कहीं वो सच में तुम्हारी धर्म पत्नी तो नहीं है? नहीं बेबी नहीं, वो मेरी धर्म पत्नी नहीं है। धर्म पत्नी तो तुम हो मेरी, नौकरानी है, नौकरानी। ए दहिजरू पूते, मारब दुइ थबरा ना, अब जहाँ से आई है वहीं चला जाबा। ए बहिनी, तू सही सोचत हऊ, वो उनकर मेहरारू हवे, जहाँ से आई हो निकल ला कल्ले में, अपने घरे दुआरे जा। बेबी, ये तुम्हारी मम्मा क्या बोल रही हैं? ए माई, ये कहूँ न जइहें, इनहीं रहिहें। पगलाई गया है का देवर जी? अपने घरे का करे रही हैं? तै अपने घरे दुआरे रहे, तू अपने मेहरारू परानी साथे रहा। का भौजी, जब तू और माई देखे गए रहू लड़की, तोहरे लोग से हम कहत रहन है कि ई लड़की हमके पसंद नाई ना, लड़की साथे हमार बियाह ना करावा, लेकिन तोहरे सब जनी मानू नाई, जबरदस्ती ई कलूटी के साथे हमार बियाह कराई दिहू। जबला हमार नौकरी नाई लग रही, तबला हम इनके करेठो क झेलेन, काहे से कि तब हम तोहरे सबके ऊपर निर्भर रहन। अब त हमार सरकारी नौकरी लाग गई, अब त हम खुदे कमात ही इतना रुपया पैसा, अब का करे हम तोहरे सबके बस में रही? जैसे तोहरे सब जनी हमरे मर्जी के खिलाफ हमार बियाह कराए रहू, कलूटी हमके पसंद नाई रही, तबो तोहरे सब जबरदस्ती हमरे कटई में बांध दे रहू। अब वैसे हमहू तोहरे सबके मर्जी के खिलाफ अपने मन का बियाह करे है, इनसे शादी करे है, ये हमार धर्म पत्नी है, ये कहूँ न जइहैं, ये रहिहैं हमरे साथे। अरे अम्मा, हम तो लूट गए ददई, बर्बाद हो गए अम्मा। अरे अम्मा, तब्बे हमार अखिया फड़फड़ फड़फड़, फड़फड़ फड़फड़ बन्नई फड़कत रही कलियई से। चुप रहा दुल्हन, तू चुप रहा, अबे हम बतावत है। के नानी के जहाँ से लई आई है, तुरंत उनके वहीं पहुँचाई दे। अगर एके लई के हमरे घर में गोड़ धरा, ये जान लिया हम गोड़ काट लेब तोहार उछिन्नी गाड़ू। इतनी बढ़िया सहू संस्कार वाली मेहरारू के छोड़ के तू इनके छछुन्नरो के लइके आई है। अरे, ई कुल काव पहिरे बा? गरीब घर के बिटिया पतोह वैसे रहथिन, नवन नवन खान जींस पैंट झारे हैं। देख माई, हम इनके अपने पसंद से लई आई है, ये कहूँ जइहैं वइहैं ना, ठीक है? ठीक है, इनके पहनावा के ताईं, तो हम खुदे इनके जींस पैंट टी शर्ट लियाई के देहे है। हमें ई कुल पसंद बा, ऐसे मॉडल लड़की हमें नीक लागत हिन। जौन तोहरे लोग हमें गंवार के साथे बियाह कराए दो ना, हमेशा गंवार खान बनी रहत है, मुकुट काढ़े रहत है, उल्टा पल्ला झारे, ई सब हमका नाय पसंद बा। अजनी कौने गंवार देहाती भुच्चड़े से हमार बियाह कराए दिहू, भारत गौ हमार जिंदगी तहस नहस कइ दिहू। यही खुन्नस के मारी हम अपने मन का मॉडल लड़की ढूंढ के बियाह करे है। यही साथे हम अपन जिंदगी बिताऊ, कलूटी चाहे रहे और चाहे जाए, ऐसे कोनो मतलब नाय न। जरूर नाती, 6 महीना बियाह भय तोहार और 6 महीना से बेचारी यहीं पड़ी बा है। अब कहत है कि न राखब। ते तोहरो बहिन बिटिया केउ लइके जाए बियाह के, महीना राखे रहे, के बाद कह दे कि हम इनके न राखब, छोड़ दे, तोहे कैसन लागे? का भौजी, तू फालतू बात जिन करा, अरे बीच में तो तू बिल्कुल ही ना पड़ा। शासन चलाओ जाए के भैया के ऊपर, अरे ऊपर ना चले तोहार शासन, समझ गयो कि नाई? ए हमरे माई हो माई, अरे हमरे बप्पा, देखा बहिनी इनकर फलाने के, जब शर्टे में कुल नुकरा पोंछ पोंछ करवाए करवाए धरे रहत रहे, हम धोवत रहन रगड़ रगड़ के, आवत रहन, बार झाड़त रहन, काजर पाउडर करत रहन। आई गया जब एक चोथ हगत रहे, फेंकत पुआरत रहे, तोहर गड़िया धोवत रहे। हाँ? हैं? बतावला, गाड़ी में से लेन निकल गया तो कुल भुलाई गयन। अब कापी कुल बस्ता तोहर तैयार के तोहे स्कूल पठवत रहन है, आवत रहन, खवावत रहन। हम भौजी रहन, आ तू बड़का नवाब होई गया, तोहरे पखना जाम गया। हाँ, अब तोहरे ऊपर शासन ना चलाए, हाँ? हाँ भौजी, फालतू दिमाग जिन चलावा। इनके हम लइके आई है बियाह कइके, अब इन्हीं के राखब हम। के कलूटा से हमसे कोनो मतलब नाई ना, हमके पसंद नाई ना कलूटी तो हम रखब ना ओके। कैसे ना रखबे दहिजरू पूते, देखित कैसे नाई रखते। कैसे ना रखबे दहिजरू पूते, ई सुकुट्टाही उजरकी बड़ी ढेर नगद बाटे, पट्टाही। हाँ, हाँ, इन्हीं हमके पसंद है और इन्हीं हमके नीक है। इन्हीं के साथे हम अपन पूरी जिंदगी बिताइब और एक कलूटी के साथे ना है। ऐसे उजरकी खपट्टाही से नीक ही बाटे। जुल्फी काटे जौन बड़की हीरोइन बनी है, जींस पहिरे, कौनो सहूर बाटे न संस्कार बाटे एको पैसा के। संस्कार होते तो माई दादा के छोड़ के नहीं आवतीन दूसरे के साथे भाग के। बस भौजी, अब ज्यादा जिन बोलू, के खिलाफ हम एको शब्द सुन नहीं सकित गलत। हो, ये लड़का मेरे ऊपर इतना फिदा है, ये तो मुझे आज पता चला। मैं तो इसका बराबर फायदा उठाऊंगी। हाँ। हटा जा, बगल होवा, हम जात हई अंदर। के नानी के भीतरी लइके जाबा, अगर ई तूर देब तोहार। जा, जा लइके जा, देखी कैसे लइके जात है। देख माई, हुज्जत मत कर, ये हमके पसंद नहीं ना, हम इन्हीं के साथे रहबे। ते केतनो जबरदस्ती करबे ना, लेकिन हम तोरी कलूटी के साथे ना रहबे। अच्छा, तो अब तू इतना बड़ा हो गया है, तू अपने महतारी के खिलाफ रहबा, तो बात न तू मनबा। जा, जा बच्चा, आज से हम तोहे अपने जमीन जायदाद सब चीज से हम तोहे बेदखल करत है। जा, इतनी जगह जमींदारी बा, खेत बारी बा, घर दुआर बा, गइया बीरो बाटे, तू बछरू है, अब चलत है बड़की और अपने छोटकी पतोहू के नाव कर देबे। तू ही करा अपने मन के। अरे बाप रे बाप, अब क्या होगा अगर तुम्हारी माँ घर से बेदखल कर देगी? हम लोग तो घर में भी नहीं रह पाएंगे। सही कहत हो बेबी, अबे हमार ड्यूटियो के एक महीना पूरा नाई भा बा, सैलरी नाई मिली बा, कहूँ किराए पे रूम वूम लेके तोहे रही। तो का, अब माँ जो कहेगी वही मानना पड़ेगा। ठीक बोल रहे हो, थोड़ा सिफारिश सिफारिश करो अपने माँ से, हो सकता है मान जाए, रहने दे हम लोगों को घर में। एस जिन कर माई, ते हमके जायदाद से बेदखल कर देबे तो हम कहाँ रहबे? ते जा, जब तोके अपने मन का करे के बा, अपने मन के मेहरारू लेके आई है, तो जहाँ मर्जी ते तहाँ रहो, उसे हमसे मतलब ना आई ना। का करी माई, अपने मन का न करी त? कलूटो हमें पसंद ना आई है, हमरे मर्जी के खिलाफ बियाह कराए दू हमार। चाहता है हम तोहे कहे कि कलूटी हमके नाई पसंद बा, नाई पसंद बा, लेकिन तबो जबरदस्ती तू सब हमार बियाह कराया। जे हमके पसंद बा ओके हम लेके आई है, ओके हमरे साथे रहे नाई देत हो। ए देवर जी, ई जवन जवानी के भूत चढ़ा बा सुंदरता के ना, खाली चार ही दिन के बा। सुंदरता से ज्यादा सहूर मायने रखत है। सुंदरता लइके ना मरा। ई बढ़िया मेहरारू पाए रहा, घर के सारा काम धंधा करत रही, सहूर संस्कार छोटे बड़े का अदब लिहाज कई के रहत रही, तो सेवा पानी करत रही, तोहे इतना मानत जानत रही, तो तोहरे इतना मोटा इच्छा है बा? अच्छा सुंदरी जवन लइके आई है, बड़ी नीक बाटे, जींस पैंट पहन के टहरत के आवत बा। गांव भरे के मनई जो जाने पही ना कि फलाने दूसर मेहर लइके आई हैं, सब का सोचिहैं? देखा भौजी, के का सोचत बा, के नाई सोचत बा, उससे हमसे नाई मतलब बा। खुश है तो ये जान ले सब ठीक बा। आई तोके हमें जौन सजा देवे के होई दे दे, हमके मंजूर बा, लेकिन इनके छोड़े के ना कहू। हम इनके बिना जी ना पाउब माई, हम इनही के साथे अपन जिंदगी बितावे चाहत है, के कलूटी के साथे नाई। और ये अंतिम फैसला हवे? हाँ माई, हमार अंतिम फैसला हवे। हम इनके नाई छोड़ सकित माई, ओके कलूटी के भले छोड़ देब। ठीक बाटे, हमारो एक शर्त बा, अगर हमार शर्त मनबा तब्बे हम ये घरे में रहाई देब तोहरे दोनों जने के। आई तोर हर शर्त हमें मंजूर बा, ते जवन कहबे तवन हम करब, ते इनके हियाँ रहाई दे। ठीक बा, पहली शर्त ते ई बा कि जवन जींसा पैंटा पहिने हैं, ई सब हमरे घरे ना चले। इन्हें कह दे यहाँ साड़ी पहने। नहीं पहनूंगी साड़ी ओड़ी, ठीक है? ए बेबी, अगर तू साड़ी ना पहनबू तो माई घर हम न रहाई दे। मान जा डार्लिंग, कुछ दिन साड़िया पहन ल, एकरे बाद माई मनहक हो जाए तो चाहे जवन पहरू। अच्छा चलो ठीक है, पहन लूंगी साड़ी। और दूसरी शर्त ई बा कि जतना काम तोहर पहिलकी मेहरारू करत रही, उतना काम इन्हू हमके कई के देखावे। सवेरे 4 बजे उठे, बर्तन माजे, चौका लगावे, झाड़ू लगावे, घर दुआर साफ करे, ओकरे बाद नहाए धोवे, पूजा पाठ करे, सबके ताई नाश्ता बनावे, खाना बनावे, सबके खाना खियावे। जैसे तोहर मेहरारू हमें से लेके तोरे दादा के, तोरे भौजी के, आपन तोहार सबका कपड़ा लत्ता धोवत रही, इससे इनहू सबका कपड़ा लत्ता धोवे। फिर संझा के बर्तन माजे, खाना बनाए, सबके खियावे। सुन रही हो बेबी, इतना सारा काम करना पड़ेगा। नो, इम्पॉसिबल। मैं नहीं कर सकती इतना सारा काम। डार्लिंग, कुछ दिन करना है बस, माँ मान जाएगी तो मत करना। ए बेबी, इतना सारा काम मैं कैसे करूंगी अकेले? टेंशन जिन ले, जौन कमवा तू न कर पाबू ना, थोड़ बहुत हमहू हेल्प कराई दिया करब तोहार। लेकिन मैं तो कभी खाना बनाई नहीं हूँ, बर्तन धुली नहीं हूँ। मोबाइलिया में देख देख कई लिहू कुल। देखो बेबी, अगर घर में रहना है तो काम तो करना पड़ेगा, माँ का दिल जीतना पड़ेगा, ठीक है? चलो ठीक है। तीसरी शर्त हमार ई बा कि कुल काम करे के बाद में ते तोहार पहिलकी मेहरारू लइके हमार हाथ गोड़ मीजत रही, अरे मूड़े में तेल ठोकत रही, हमार बार झारत बान्हत रही, ऐसे नहु करे के पड़े हमार सेवा। अगर इतना काम कई ले जाई है ये, हमें कोनो दिक्कत नाई न, तबे रहें। अगर न कई पाइन तो हमरे घर में रहे कोनो जरूरत नाई न। देखो बेबी, अगर घर में रहना है तो ये सब तुम्हें करना पड़ेगा। ए बेबी, इतना सारा काम मैं अकेले कैसे करूंगी यार? अरे बेबी, वो कलूटी जो मुझे पसंद नहीं है, इतना सारा काम तो वो चुटकी बजा के ऐसे कर लेती थी, तुम नहीं कर पाओगी? अगर तुम्हें उसकी जगह लेना है तो ये सारा काम तो तुम्हें करना ही पड़ेगा ना। जब सारा काम करने लगोगी तुम घर का और माँ खुश हो जाएगी, तो खुद ही वो कलूटी को भगा देगी यहाँ से। अच्छा बेबी, ऐसी बात है? हाँ बेबी। ठीक है, मैं सारा काम करूंगी। देखना, एक दिन मैं तुम्हारी माँ का दिल जीत के रहूंगी। ठीक बा माई, इनके तोहार सारी शर्त मंजूर बा। सोच समझ के बताया बेटवा, अगर कौनो गलती भई तो ये जान लिया हमसे बुरा केउ न होए। नहीं माई, ते टेंशन ना ले, तोर नईकी पतोहिया ना तोरे बाते पे एकदम खरी उतरे। ठीक बा, ले जा तब फिर ते घर में। छोटकी जिंदगी में आग लगावे आई हिन भतार गाड़ो कि भागे जौने फिर रह न पावे यू। सही कहत हो बड़की दुलहिन, इनके खूब रेता, खूब टहल करावा। तू रोवा जिन दुलहिन, तोहई का लागत बा, उ सुटकाही इतना कुल काम कैले? तो खाली फैशन ही करे वाली हो, काम धंधा करे वाली मेहरारू नाई हो। सही कहत हो अम्मा, ओके खाली देखे में लागत बा कि ओकरे खाली फैशन ही करे आवत है। घर के काम धंधा करे वाली होतिन, सहू संस्कार वाली होतिन, दूसरे मर्दे के साथे भाग के आवतिन? सुनो दुलहिन, तोहे एक काम धंधा करे के नाई बा घर के, अब वही डैनिया करे अकेले। तय खाना बन जाए, तू चुपाई मार के जाओ, खाना निकाल लियाओ, अपन खाई लियो, खाए पी के अपन दुनो जनी जौन करे के होए अपन बहरे बहरे कियो। ठीक बा अम्मा। आओ, सोचा था सरकारी नौकरी वाला लड़का है, पटा लूं इसे तो जिंदगी ऐश में कटेगी, लेकिन मुझे क्या पता था इसकी शादी हो चुकी है। एक तो ये बुढ़िया मुझे फंसा दी, इतना ढेर सारा कपड़ा दे देती है धोने के लिए। बाप रे बाप, ऐसे कपड़ा धोते धोते मेरी कमर टूट जाती है। बुढ़ी कहीं की, मन तो ऐसा करता है ना किसी मुंगरा से जाके दो चार मुंगरा लगाऊं ताकि बुढ़ी टाई टाई फुस हो जाए। हाँ नहीं तो। हाँ? सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तूने बहू न समझा, बहू को तूने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। दूसरे जिंदगी में आग लगाए हऊ, तो कुछ तो मजा ले। सही कहत हऊ अम्मा, इनकर नानी के हवा निकर जात बाटे। हाँ, इनके ऐसे ही खटावा जाए, तब इनके पता चले। इहू शादीशुदा जिंदगी बर्बाद केहे से का होत है। पता नहीं कितना ये लोग कपड़ा गंदा करते हैं, रोज इतना धो, रोज इतना निकलता है। मन तो ऐसा करता है ना कि माचिस लगा दूं, सारा कपड़ा ही जल जाए, न रहे बांस, न बजे बांसुरी। ए नानी, जौने दिना कपड़वा में अगिया लगाबू ना, वही दिन तोहू फूंक देबे, खड़े बर जाबू। हैं? अरे ये अम्मा, चला, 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 हियां से चला, छाटई द, मजा ले द खूब ही, पटकई द गड़िहर। हाँ? जल्दी जल्दी कपड़ा धोऊं, अभी बर्तन भी ढेर सारा धुलना है, झाड़ू भी लगाना है। बाप रे बाप, कितना सारा काम होता है गांव में। ए बाप रे बाप, इतना बड़ा घर और घर में इतने सारे कमरे, बरामदा, आंगन, रसोई। बाप रे बाप, इतने बड़े घर की सफाई मैं ही अकेला करूं? इतना बड़ा दुआर भी मैं ही बहारूं? उई माँ, मेरी कमर, हाय, हाय राम, ये मुझसे नहीं होगा। माँ, हाय, बुढ़िया तो मुझे मार डालेगी। हाय दादा, इतना कपड़ा धुलवाती है, इतना झाड़ू लगवाती है, सब काम करा करा के मुझे तो मार डालेगी बुढ़ी। हे भगवान, मैं कहाँ आके फंस गई? हाय, ओए माई, सोचा था सरकारी नौकरी वाला लड़का है, इसको पटा लूं, शादी कर लूंगी तो आराम से ऐश से रहूंगी। मुझे क्या पता था कि मैं इसके घर आके फंस जाऊंगी। हे भगवान, ये लोग मुझे काम करा करा के मार डालेंगे। ओए माँ, मेरी कमर। हे अम्मा, दुइ दिन दुआर मुहार का इनके बहारे के पड़ गए, का फूल गए ना तो करी है, यही टूट गए। इतना दिन से हमार पतोहू आई रही, सारा घर के काम उहे करत रही, चू से पू नाई करेस कि हमार करियाई ऐठत बा कि हमार गोड़ ऐठत बा। इनके एक्के दिन में नानी, माई, मौसी, काकी सब याद आई गइन। अरे अम्मा, ई तो गजब नखरा करत है। कपड़वा छांटत रही, तबो देखे हम नलख चौकिया पे ओलर ओलर जात रही। ज्यादा हुई ओलर ओलर गई, तब कहूँ जाए कपड़ा छांट पाएस। तू ई देखे झाड़ू लगावे में कई करम होत है इनकर। टेंशन ना ले छोटकी, एक मारी कहत रहन कि ना रो, आधा दिन टिक ना पाई है नानी हिया। सोचा था अपने मनपसंद की शादी कर रही हूँ, मजा करूंगी। मजा क्या मिल रहा है, यहाँ तो मेरा सजा हो रहा है, सजा। अरे बाप रे बाप, अभी ढेर सारा बर्तन धुलना है किचन में। जल्दी जल्दी झाड़ू लगा के जाओ, बर्तन धुल लो। चला चला अम्मा, भागा यहाँ से, भागा, भागा ना, अबे देख ले सुटुक्का ही। भगवान, पता नहीं कितना खाते हैं ये लोग। दिन भर बनाओ, दिन भर इन लोग को खिलाओ और दिन भर बर्तन धुलो। अरे बप्पा रे, मैं तो मर जाऊंगी इतना बर्तन धुलते धुलते, काम करते करते। आज 3 दिन हुआ मुझे इस घर में आए, 3 दिन में ही मेरा तीन करम हो गया। अरे बप्पा रे बप्पा, हुई माँ, ये काला काला बर्तन धोते धोते मेरा हाथ काला हो जा रहा है। अपने घर पे रहती थी तो खाना खा के थाली भी नहीं धुलती थी, मेरी मम्मी सारा काम करती थी। अरे यहाँ ससुराल में, ससुराल में तो बुढ़िया मुझसे काम करा करा के, बर्तन धुला धुला के मार ही डालेगी मुझे। हे भगवान, ये मैं कहाँ आके फंस गई? हरामखोर बोल रहा था, "बेबी तुम टेंशन मत लो, जो काम तुम नहीं कर पाओगी उसे मैं कर दूंगा।" अब देखो, दिन भर तो वो ड्यूटी पे रहता है, रात को आएगा, खाना खाएगा, फिर सो जाएगा। और मैं यहाँ अकेले सारा काम कर करके मर जा रही हूँ। इसकी बुढ़िया माँ मुझसे काम करा करा के मेरा मलीदा निकाल ले रही है। मन तो यही करता है ना कि रात में जब बुढ़िया सो जाए तो जाऊं धीरे से उसका गला ही दबा दूं, पार हो जाए एक ही बार में। हाँ नहीं तो, इस ठंडी में काम करवा करवा के मेरी हालत खराब कर दे रही है। करवा ले बुड्ढी, तुझे जितना काम करवाना है मुझसे करवा ले। जिस दिन मेरा दिमाग सटका ना, उस दिन पूरे घर वालों की खबर ले लूंगी। 2 दिन हो गया है गैस खत्म हुए। जब मैंने बुढ़िया से बोला कि गैस भरवा दो, तो बुढ़िया ने क्या कहा? गैस नहीं भरवाया जाएगी, पैसा नहीं है। बोल रही है कि चूल्हे पे खाना बनाओ। बताओ, मैं कभी चूल्हा जलाई नहीं हूँ, तो चूल्हे में खाना कैसे बनाऊं? अरे नानी, खाली चूल्हे भर नाहीं, अबे तू भट्ठो फुकबू, भट्ठो। हाँ? घबराओ जिन, करवा ले बुढ़िया, काम करवा ले, चाहे चूल्हा जलवा ले, चाहे जला बर्तन मजवा ले, हाँ, चाहे जो करवा ले। जिस दिन मेरा समय आएगा ना, तो तेरे पूरे परिवार को मैं जलाऊंगी, घबराना नहीं बुढ़ी। ओई माँ, इतना ढेर सारा बर्तन है, अभी खाना भी बनाना है, फटाफट बर्तन धो के चलती हूँ, खाना बना लेती हूँ। चलो, बर्तन तो धुला गया, अब चलती हूँ, फटाफट खाना बना लेती हूँ। नानी नहीं त हमरे कुल घरन के जरइहैं। अरे जबला उ समय आए ना, तबला तोहर पता ही न लागे तू कहाँ बाहू। भल जींस पैंट झार के आई रही न अम्मा, जुल्फी काटे, उनकर कुल फैशनवा हेराई जाता। सोचे रहिन घर संवारब, खिलौना हवे, क्रीम लैला, पाउडर लैला, पोती ले। अरे अम्मा, हमके तो बड़ी मजा आवत बा। अरे बड़की दुलहिन, अभी आगे आगे देखा था का होत है। ए अम्मा, हे, हे, चला देखा चुल्हवा बारे बाटे, चले देखी कैसे बनावत खनवा। चला त। हे जीजी, तू तो मिक्सरवा लुकवाई धई दहू, अब कैसे मसलवा पीसेउ? देखा तो बहिनी हमरे देवरानी के लीला, हैं, इन्हें लागत बा कि उनकर सौतीन हवे, अपने सौतीनी केतना मोहाती है। अरे नाही जीजी, माने कहत है कि कबो सीली प मसाला पीसे न होइहैं, तो चला जीजी देखी कैसे पीसत हैं। ए कुल कइ लेही बहिनी, कुल कइ लेही। जेकरे मन में लालच बस जात है ना, तो सब कुछ करे के ताईं तैयार हो जात है। आह, ओह, अरे भैया हो, अरे बप्पा हो, अरे भैया हो दादा, ओह, ये मेरे हाथ में क्या हो गया? बहुत जलन हो रहा, भभा रहा है। ओए माँ, ओए माँ, मैं क्या करूँ? ये मेरे हाथ में क्या हो गया? ओह, बहुत तेज जल रहा है। ए माँ, ये बुढ़ी तो मुझे मार डालेगी। ओह, मेरी तो जान निकली जा रही है दादा। ये सिलबट्टे पे मसाला पिसवा के क्या कर दिया बुढ़ी ने? ए माँ, मेरी तो जान निकली जा रही है। अरे दादा, क्या करूँ? कुछ समझ नहीं आ रहा है। इससे भी नहीं आराम हो रहा है। अरे वो मोटी भैंस जो है, उसने मिक्सी कहीं छुपा दिया है। मुझे अच्छी तरह पता है उस मोटकी का ही काम है। मोटकी तो मुझसे बहुत ज्यादा जलन करती है। हुई माँ, उसी कलूटी की साइड लेती है वो। टेंशन मत लो मोटी, जिस दिन मेरा टाइम आएगा ना, तो सबसे पहले तुझे ही घर से भगाऊंगी। हाय माँ, ओ माँ, क्या करूँ, बहुत जलन हो रही है मेरे हाथ में। ओए माँ, पानी, पानी कहाँ है? अरे दादा रे दादा, जाओ पहले नल पे हाथ धो साबुन से। नानी नहीं त एक दिन मसाला का पीसिन सीली पे, इनकर हथवे भभाई लाग। इसीलिए छोटकी रोज पीसत रही, बनावत खियावत रही, कुछ होते ही ना रहा। अरे तो ये जुल्फा हो टिकी पइहैं, कुछ न कइ पइहैं, खाली इनका थोबड़वे देखा हुए उज्जर। अरे बाप रे बाप, अभी तो जाके थोड़ा राहत मिला। 3 दिन तो बहुत मैंने झाड़ू लगा दिया, बर्तन धो दिया, कपड़ा धो दिया, खाना बना दिया, अब इससे ज्यादा मुझसे नहीं हो पाएगा। अब तो मैं यहाँ 1 मिनट नहीं रुकूंगी। सोचा था सर्विस वाला लड़का है, उसको पटा लूंगी, अपना आराम से ऐश करूंगी, इतना सब उसका पैसा रुपया होगा, धन प्रॉपर्टी होगा, सब अपने नाम करा लूंगी, इसके बाद निकल जाऊंगी। लेकिन इसकी बुढ़िया माँ जो है ना, ये तो मुझे ही फंसा दी। टेंशन मत ले बुढ़ी, तू मेरे को परेशान कर रही है तो कोई बात नहीं है, लेकिन तेरा लड़का तो मेरे ऊपर फिदा है, मेरे लिए मरता है। आज तो आने दो उसको, आज तो मैं अपना काम करके ही रहूंगी। ओहो हो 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 हो, देखू अम्मा देखू, अब इनकर असलियत पता चली। हाँ, देखे रे छोटकी बड़की दुलहिनिया, देखे। अरे बहिनी, हम तो जनते ही रहे कि फराडिया हवे। और का ने अम्मा, जवन घर संसार बसावे वाली लड़की रहते ने, नहीं खान नाहीं रहते। इही के साथे पावे, उही के साथे भाग ले। तू पैसा देखे त। ए अम्मा, बराबर नजर रखू एकरे ऊपर, नहीं त कभो भी दुर्घटना घट सकत है। चिंता ना करा छोटका, इनके ऊपर तो हमार बराबर नजर बाटे। सीसीटीवी कैमरा ये जान ला कि हम ही है। हाँ? बेबी, तुम चाबी क्यों मांग रही हो? अरे बेबी, वैसे कुछ खास काम नहीं है, लेकिन यही सोच रही हूँ कि कभी कोई जरूरत पड़ जाए तो चाबी मेरे पास रहेगी तो ठीक रहेगा ना? या जैसे कभी कभी आपकी मम्मी को सामान लेना हुआ और पैसा मांग ले, मेरे पास चाबी रहेगी तभी तो उन्हें दे पाऊंगी ना। लागत हमार मलकिनिया धीरे धीरे हमरे माई के दिल जीतत बा। एक दाईं हमार माई खाली सेट होइ जाए, फिर एकरे बाद केहू हमें जान ले टेंशन ही नाहीं न। बाकी ती कलूटी के हमार माई खुदे मार के भगाई दे। सुनो बेबी, वो जो कपाट है ना, उसके पहले दराज में रखा हूँ चाबी। ठीक है बेबी, अब आप जाओ। ठीक है baby, bye, take care. Take care, bye, good bye. जाओ बेबी, अब तुम्हारा काम खत्म। यही तो मैं चाहती थी, अब तो खजाना मेरे हाथ में है। चलो, चाबी तो मिल गई, अब जल्दी जल्दी सारा सामान पैक कर लूँ सूटकेस में। तू बुढ़िया का सारा गहना और बुढ़िया की बहू जो है मोटकी, उसका भी सारा गहना और उसकी जो दूसरी बहू है कलूटी, उसका भी सारा गहना ले लूंगी और जितना पैसा रखा हुआ है, सारा पैसा ले लूंगी। 1 घंटे में यहाँ से मैं रफू चक्कर हो जाऊंगी। चलो, सारा सामान तो मैंने पैक कर लिया, सारा रुपया पैसा, सारा गहना कुछ पैक कर ली हूँ। अब चलती हूँ यहाँ जल्दी से, रफू चक्कर हो जाती हूँ। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, जिज्जी, अम्मा, ए बड़की जिज्जी, अरे जल्दी आवा, जल्दी। अरे का भा रे छोटकी? अरे हे बड़की जिज्जी, जौने चीज का डर रहा, वही होइ गवा। का होइ गवा रे छोटकी? अरे अम्मा, वो डैनिया अपने सबके सारा गहनवा, रुपया, पैसा सब निकाल के भर के लेके भागत बा है। आय, अरे ई का कहत है छोटकी? बड़की जिज्जी जल्दी चला ना, अबे भाग जाए कुल लेके। ए छोटकी और नानी भाग के जइहे कहाँ? हम शरीरिया से भले का मोट हई, लेकिन हम दौड़ में चैंपियन है, चैंपियन। से आगे ना निकल पाई है गोरहर को भतार काटो। सुना, पहले छोटकू के लगे फोन कइ देई, ते वो आवे, आवे जौने अपने आँखी देख ले अपने अइया करतूत, तनके विश्वास ना परे। दुल्हनिया तो सही कहत है, पहले फोन लगाए दे ओकरे लगे, तब फिर चली। हेलो, हाँ देवर जी, हाँ, हाँ, ए देवर जी, तुरंत तत्काल जैसे भी हो सके वैसे तू तुरंत घरे आवा। फोन में ना बताओ, तुरंत आवा, बहुत इमरजेंसी पड़ी बाटे। अरे, हाँ, हम फोन धरत है, आवा यहीं डहरिया में कहीं आया। चला अम्मा, चला, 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 भतार काटी, खदेरा, खदेरा। ये कहाँ देश कमाई भाग के, यहाँ से हम सबे चलते, वहाँ से देवर जी अउबे करी हैं। आ जाइए भाग के, भाग गए। वह जात बा जीजी, वह जात बा, खदेर ला, खदेर ला। पकड़ ला, पकड़ ला जीजी, खदेरा, खदेरा, पकड़ा। अच्छा, तो तुम लोग मेरा पीछा कर रही हो? पकड़ो, मुझे पकड़ना इतना आसान नहीं है। कहाँ भाग के जात हऊ, हैं? ए देवर जी, पकड़ा, पकड़ा, ओके रोका। अपने घरा कुल गहनवा और रुपया पैसा कुल लेके भागत बा, पकड़ा। पकड़ा देवर जी, पकड़ा, जाए मत दे। ये सब क्या है बेबी? बेबी? कौन सी बेबी? कैसी बेबी? तुम्हारी बेबी वोबी नहीं हूँ, समझे कि नहीं? मुझे जो चाहिए था वो मुझे मिल गया, हटो मेरे रास्ते से। हरामजादो, यही हमरे धन के ताई तू हमके फंसाए रहू है? हटो मेरे रास्ते से, हटो, भागो। कहीं जा जुल्फा, तुम्हें बतावत है। तो देखेला, उल्टा चोर कोतवाल के डांटे। सीधा साधा हमार देवर और उनके फंसाई लिहू तू अपने जाल में। आउ उनके घरे कुल लूट लाट के चल दिहू हियां से। देख ले देवर जी, देख ले, ये हो सुंदर चेहरा के नतीजा। भाग हरामजादी, भाग यहाँ से, सुअर कतौ के। तोसे नीक त हमार कलूटिये बा। कहाँ जा रही हूँ? मुझे भी कोई शौक नहीं है तुम्हारे साथ रहने की। ए हे, हे माई, ये बेगिया कहाँ तू लइके भागत हो? अबे भाग यहाँ से, सुअर कतौ के, भाग चटिनिया। ए भौजी, बहुत सही समय फोन किहू, नाहीं तो पूरी धन संपत्ति लूट लाट के लेके चली जात। हाँ, यही मारी कहत रहन देवर जी कि सुंदरता के पीछे ज्यादा ना भागे, सुंदर चीज कोहिनूर नाय होते। ए भौजी, हम तो अपने जिंदगी की बहुत भारी गलती करे जात रहन हैं। देवर जी, 2 दिन बर्तन का माजिन, झाड़ू लगाइन, कपड़ा धोइन, इनकर अतने में हालत डाउन होई गे। तोहर बियाह की मेहरारू जब से आए बा, तब से सारा काम उहे घर के संभारे बाटे। ये चुमू नाई करेस कि हम अतना काम करी थे। सही बात बा भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, परिवार के मनई, महतारी बाप जहाँ बियाह शादी करत हन अपने लड़कन के, बहुत सोच समझ के बियाह करत हन। जवन रिश्ता एक दाईं होइ जाए, उही में खुश रहे चाहे। ज्यादा अच्छे के लालच में न पड़े के चाहे, खासकर सुंदरता के पीछे न भागे चाहे, तो हमरे खान सबका परिणाम होए। बाकी भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, आप लोग के हमार वीडियो नीक लाग होए तो लाइक कर दिया, कमेंट कर दिया और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दिया। अगर नए दर्शक भैया, बहनी, बाबू